बहुत मीठा आएगा, तुम खाओ। लो। लो। हाँ, खिला दो, खिला दो। लो ना। मम्मी। नहीं खाओगी? बहू, बाद में। हे अम्मा। हाँ। अम्मा, उठबू? अरे। तोहे बड़ा दिन और रात नींद धरे रहत है, जब देखा तब सोवत रहत हू। का हुआ? दिन रात हम चली काम करी, तू ठटकार के सोवा और उन्हें घरे में धरे रहा। हाँ, तबे नई नवेली पतोह है, सहरी है, गाँव के काम धाम नाई करे बा, तू का जाने कुछ करे? तो सिखावा कुछ करे और हमरे सहुरे बा का कुल करे के? हाँ। ओनहु कुछ करावा। काम कहीं नाई माजे धोए ताई? कुल कई भे। तब जो गेहूं काट। गेहूं ना काटे जाब, ओने कह दे जाए गोरुआरी लखाए और हम जात है तब गेहूं काटेम। कुल काम धाम हम ही करी, नई नवेली हन का भत, गोरू कम से कम देखाए, गेहूं काटी हम, पुरान चिरान हो गए, ओकर का मतलब? अच्छा बोलाओ, कहि देई हो करे, बोलाओ। नहीं, हम ना बोलाई। आज बोलाओ, तोन्हन फैसला कइ देई। हम ना बोलाई। तोन्हन के काम बाँट देई, आपस में बाँट ले, कइ लेवा के है। हम ना बोलाई, बोलावे। हे बहू, मेरी प्यारी बहू। अरे कलोटी बहू। इधर आ बेटा। क्या हुआ मम्मी, क्यों मुझे बुला रही हो? क्या हुआ? अरे, ते इतना उछड़त की? क्या हुआ? बड़ा नीचे करो हाथ। ठीक है। ओने कपारे धरे हऊ, हमें हावे धरे हऊ, नहरी में। नहीं बहू, इतना मत मन बड़ हो जाओ, इसको बुरा लगता है ना। क्या करूं, मुझे ये सब नहीं पहनना आता। के कहे से का धोती पहिनाई दे? धोती न पहिनी जिंदगी भर, हेतना हेतना पहिन डोलही। सूट पहिन, दुपट्टा लपेट लेत ना, के बा देखे वाला? नाही त गाँव देहात में ई कुल नाही चलत, संस्कार रहे चाहे। मैं सूट नहीं लाई हूँ, मैं शॉर्ट लाई हूँ। शॉर्ट बेटा, उ जिन पहिनाई है ना, इज्जतिये धोवाई देबू हर जगह। मम्मी, आज चूड़ी पहनू, अच्छा लागता। ये पहनाई। अच्छा पतोहिया, ई चल अंदर के कुल काम करता, चल तोका खेत देखाई लियाई। हवा दरेती धरब जो लइके आओ, चल तोसे गेहूं कटवाई। क्या होता है? पहले खेत जिन देखाव ले जाओ, पहले गोरुआरी सिखावा, भैंस खिया सिखावा, गोबर का अच्छे सिखावा, हौदी में काऊ नाई जाए, काऊ ना नाई जाए, ऊ सिखावा। हाँ, बतिया सही कहत है। क्या बोल रही है? अरे वो बोला था ना, मैं कपरवा कूच दही तहार अम्मा। नहीं। ये अम्मा कौन है? मैं। तू मम्मी है? अरे मोरी माई, जब तोहिन ना चिन्हत, हमई अरे तू हमई रोज मम्मी कहत है, उ का अम्मा, अम्मा ना जानत। हाँ, कपारे दऊ धरे रहे। कहत हूँ, बे बुढ़ान थोड़ा हई। हाँ। बुढ़ान चली जात है ना बे, जवानी छाए बा। अबे कहाँ बुढ़ान है? देखो, मेरा नाखून पालिश छूट गया, जाओ लगा लूं। हाँ, हाँ, देखो खिया ना जाए। पहले बेटा चलो गोबर काछ लो तब। ये क्या होता है? चलो दिखाएं क्या होता है। हाँ, गोबर कछुआवा, हम जाई तब काटे। गोबर कछुआए बिना ना जाबे यार। हाँ, चला। गोबर क्या होता है? चलो बेटा दिखाते हैं। का बहू? हाँ, चलो। चलो, आओ। चलो। चलो बहू। चला लिया एक अम्मा, अब मजा आए इनके बहुत। गोबर क्या होता है? बार बार बोल रहे हो। गोबर ना, केक होता है, केक। केक? हाँ, खाओगी, बहुत मजा आता है। किसी का बर्थडे है क्या? हाँ, बर्थडे तो नहीं है किसी का, लेकिन आने वाला है इसका। एनिवर्सरी? हाँ। ओ, इसको खिलाएंगे। अरे माई, हमें गोबर खियाइबू का या? ये गोबर का होता है? वो केक समझत ना, खाई खाई दिखाई ले। हाँ, खाई ले ये भाई। खा लेगी, ये गोबर ओबर रोज खाती है। मैं भी खाऊंगी। तुम भी खाओगी? एक काम करना, पहले तुम केक खाना, तब ये केक खाएगी। नहीं। Chocolate flavour. नहीं। वेनिला और स्ट्रॉबेरी ये और रेड वेलवेट, ये सब नहीं। यहाँ चॉकलेट फ्लेवर काला वाला। चलो आज खिलाते हैं। चलो खिलाते हैं। खाएगी। चलो, चलो, जल्दी, जल्दी। चलो बहू आओ। ये देखो, सब फंस रहा है, क्या पहनाई हो? सब छोड़ो, ये रहा केक। ये रहा तुम्हारा फ्लेवर। खाओ उठा के। जल्दी खाओ। क्या हुआ बहू? क्या हुआ? चॉकलेट फ्लेवर केक नहीं खाओगी? नहीं, नहीं, ये केक नहीं है। पहले रुको, बैठ के आराम से देखो, आओ। हाँ, ये केक है। वाह, टेस्टी टेस्टी, यमी है। तब तू ही खा ले। नहीं, मैं नहीं खाऊंगी, उसको ज्यादा पसंद है, शहरू है ना। हाँ। हम कहाँ गवार। नाही, एस बोलत हूँ जैसे चापिन लेबू। नाही, चापब इसका एनिवर्सरी है ये केक। उठा। मेरा नाखून खराब हो जाएगा मम्मी। है मम्मी, तू उठा दे, कपारे पर बैठवा। उठा दे, ले, खाबे? हाँ, नाही, हाँ। कपारे पर बैठावा। नाही, खाई ले। नाही, हम ना खाबे। बोलत तेस केक, केक खाऊ, जैसे खाई लेबू। खियावा अपने गुनी बहू ए बहू, चल गोबर उठा। नहीं, मेरा नाखून खराब हो जाएगा। नाखून खराब हो जाएगा, वहाँ चुरुक्की नोच के मारब। कपार भी चढ़ा लो। कहत रहू ना, चलो गोबर दिखाओ, गोबर दिखाओ, लो उठाओ। मम्मी, मैं केक बोली थी। ये तो केक ही है, केक है। वैरायटी जानवर। एक काम करो, चलो इससे भी बढ़िया केक दिखाए, आओ। केक है, जानवर का लैट्रिन है। चल भैंसिया के चथिया दिखाई, आओ। ये तू खा, मैं नहीं खाऊंगी। चला, चलो बहू आओ। देखो, असली केक तो ये है। ये है, खा। हाँ, ये लग रहा है केक। दीदी, हैप्पी एनिवर्सरी। अरे माई, तुम अपन एनिवर्सरी का खा लो। एकर मतलब नाहीं गाँव के गवार है। अम्मा समझाइ लू, नहीं तो छोप देबै। क्या बे? पागल है क्या बहू? वो गोबर खाएगी? मम्मी, बहुत मीठा आएगा, तुम खाओ। लो। लो। बहू, हाँ, खिला दो, खिला दो। लो ना। मम्मी। नहीं खाओगी? बहू, बाद में। क्यों? मम्मी तुम्हारी ना केक कभी खाई नहीं, इसको खिला दो। भगवान, अब हाथ राड़ी गोबर खियाई देता है। लो ना। थोड़ा सा, इतना सा, बहुत मीठा आएगा ना तुमको। हाँ, बहुत टेस्टी है अम्मा, खाइ ले। वो मैं ना पे उधर पार्टी की थी ना, चॉकलेट वाला, ऐसा नहीं, थोड़ा और अच्छा है, ये सब रहा था, वो बहुत अच्छा आ रहा था, मीठा। ये खाओ आप, मीठा आएगा। बड़ा गन्हात। खिला दो, ये कभी खाई नहीं है तुम्हारी माँ। मम्मी, ए, स्मेल ऐसे, वो बदबू क्यों कर रहा है? नहीं, वो केक ना दो लग रहा है केक 5-6 दिन का है। हाँ, वही स्मेल सड़ गया है। हाँ, केक का उसका ज्यादा लेकिन बहू, ट्राई करो ना, इतना भी बुरा नहीं है, लो। ये मैं नहीं खाती। बहू, चॉकलेट। थोड़ा सा चेक करो, थोड़ा सा खा लो। सुनो। चेक करो, मीठा है। मीठा स्वादिष्ट है। इसमें ना वो वाला चॉकलेट है जो तुम कभी देखी नहीं होगी। महंगा वाला। हे, तुमको आता है खड़ी हिंदी? नाही बहिनी, हमरे खड़ी हिंदी ना, हम तो बकचोद गुड़ गोबर है। ए, थोड़ा थोड़ा बोरी। चलो एक काम करो, तुमसे गेहूं कटवाएं, आओ चलो। क्या होता है? चलो। चलो, चलो बताते हैं, आओ इधर आओ। चल, चल पतोहिया, आओ तोसे गेहूं कटवाई। अब नइकी के लेके अम्मा भागत हइन, हमें तो बिसर गइन। हे, हइसे कछार मार के, हइसे चली आओ, आओ। कैसे? ऐसे ही। ऐसे, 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 अम्मा। अरे अम्मा। का पलट गया माई, अरे। अरे अम्मा, ई तोहरे पतोहिया के चक्कर में। ए, रुको। अरे बहिनी। वाह बहू, तुम तो और चैप्टर हो। लग रहा है मुंबई में ना दीवार चढ़ती थी, चोरी करती थी। चलो। अच्छा हुआ। अरे चल तू बनी। चलो। चला, अब तोहई आज खेत देखाई। हे पतोहिया, घूंघट ले। ये क्या होता है? घूंघट ले, ये पल्लू ले। ऐसे पल्लू होता है। हाँ, ऐसे पल्लू और ले, चल, अब चल। कैसे? ऐसे चल। दिख नहीं रहा है। अरे ऐसे चल। ऐसे चल। हे पगलेट है, क्या गिर पड़ी? उठ। हमको तो थोड़ा मजा उठावे चाहे खिखी खिखी करता ही है। हमार पतोह गिर गई और ये हंसता ही। का करी अम्मा, तोहर पतोहिया वैसे बटबे करी। भुलानू ना ये भाई, हाउ गलियो हम गिरी रहू। और चढ़ल कपारे पे कब सिखाऊ? पल्लू जिन ले, हटाओ। हाँ, गिर के मुँह को घाव लग गया इधर। चलबू? चल। थोड़ से, हे अम्मा, एक ही बात बताई, थोड़ से मजा आई हो। मजा ना आई, एक काम कर पतोहिया, कटवाओ चले सी अब ना। हाँ। मजा आए गेहूं कटवाओ। अब नहीं पहनूंगी ये, मुझे नहीं आता। हाँ, आने के बाद ऐसे ही नंगा हो जाना ना। नहीं, शॉर्ट लाई ना, इतना छोटा छोटा। अच्छा, चलो। तो सीवन आ ली आई है। अरे अम्मा। तब के थस कटवाओ? अब उतना दूर घर बा, कब हसीवा लेके आई? चला। ए, चलो, उधर घूम के आते हैं। चला घुमाई, खेत देखाई। लेकिन चल के आज देख ला कालिस काटू। कैसे? वही गेहूं काटना है, आओ चलो दिखाएं। हाँ, चलो आओ चलते हैं। चल। चला। चलो घुमा दो उसको। हे पतोहिया, देख पल्लू नाई ले या, देख फलाने के माई ही नोचत अहिन पियाज, का कहीं इनकर पतोहिया नारद मुनिया। तो मैं गिर जाऊंगी फिर से। चुप, गिर जाऊंगी। हे या देख या गेहूं। नारद मुनि तो पतोहिया लाई हो तुम। ये चलो। इसमें क्या होगा? अम्मा हाली हाली चला, हाली पड़ चला। क्या होगा? गेहूं, रोटिये जवन चापत हूँ। ये गेहूं? हाँ। हाँ। कैसे? कैसे? या ऐसे, देख, ऐसे करो, उसमें निकलेगा। हंसिया लियाए हो तू, बहकाए कटवाई ले आती। अरे अम्मा, हम हंसिया बिसर गए, उतना लामा घर बा, कैसे जाई? बैलई हबई की हूँ, हंसिया लियाए हो तू, तब वहाँ कैसे कैसे कटे? ये खुजली हो रहा है इधर। हाँ, तो और हराई जी का चापान जाता हूँ। चपकी जा रही हो? अबे खुजली होता ना, 2 दिन हम इहे कटवाओ, घामा होता त। अबे थोड़ा हरियर बा, 4 दिन रुक जा ना, निहुरा पूरा कटवाएत कहू। इसको ना हंसिया से ऐसे ऐसे करना होगा। हाँ। ऐसे? हाँ। ते कही दे, हमरे नाई होते, तभी इस कटवाओ। हमको खुद ही नहीं आता, तुम कटाना इसको भी नहीं आता, बीएचयू से आई है ना। हाँ, ना? हम कुछ नहीं आता। हाँ। यहाँ तक नहीं पता कैसे खाया जाता। कुछ ज्यादा नाई हाँक दिहू, इतना नाई फेंके के रहा छोटका। का करी अम्मा, ओकर कुछ जानकारी ना है, जौने हौक दे तौने। तब हमरा न सुना। हाँ, ए बहू, हाँ? तुम्हारी सासू माँ ना बहुत अमीर है, बहुत रिच है, you know. यहाँ से वहाँ तक, जहाँ तक तुम्हारी नजर जा रही है, इधर से उधर तक सब अपना है। अरे, हाँ। का अम्मा भौकाल मारत हऊ, इहो त आपन नाई हउए। अरे चुप, हाँकइ में का जाता, अधिये बोए है, हम जानत ही। तुम नहीं देख पाओगी बहू, तुम्हारी नजर छोटी पड़ जाएगी। यहाँ से वहाँ से वहाँ तक सब अपना है, सब मेरे नाम पे है। कल से जाने लागे तब का हो, इज्जत अरे जब जाने कह दे, बेच दे। लेकिन ना अब बहुत है, कैसे कटेगा? सब तुम काटोगी। सुनो, लेकिन ना पहले बहुत गरीब थे, दूसरे घर भीख मांग के खा रहे थे। जैसे ये आई ना अमीर हो गए। अब असलियत बताई तो तोहरे आयन पे कुल बिचान है। उहे त बतावत है, पहले कटोरा मांग के खात रहे, अब एके का बताई, फेंके पड़े। जब ये इसकी शादी नहीं हुई थी ना, हम लोग कटोरा लेके मांगते थे। कैसे? लेकिन जब इसकी शादी हो गई तो तसला लेके मांगने लगे। कहाँ अम्मा? तब क्योंकि ना अम्मा ऐसे कर रही है ना, क्योंकि मैं घर की लक्ष्मी हूँ ना, इसलिए वर्षा होने लगी तसला की। अरे अम्मा, फेंका तो हमहू फेंका दे तूने, उ का जाने। एक तसला? अरे मतलब इतना, जैसे ये नहीं आई थी तो इतना मांग मांग के खाते थे, लेकिन जब ये आ गई इतना इतना देने लगे। है कि नहीं? हाँ, देने लगे। हमारी अम्मा इतनी दानी है ना कि ऐसे ऐसे फेंक देती है। ये चैन मांगोगी ना, अम्मा दे देगी, मुंह पे फेंक देगी। दो, मेरा ये देखो टूट गया, ये दे दो अपना। दे दे अम्मा, दानी हऊ ने। दे दो। ले, ले, ले लो। ला, फेंकत फेंकत चैनिया खोई दू। तहीं तो गल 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 करे आ। हमहू बड़का एक जोश में आई गए। बहू, सूट तो कर रहा है। मम्मी, ये नहीं दोगी? वो अम्मा के बेचाई गए। कहाँ है? उसको रख दिए हैं ना, जैसे खेत बहुत ले लिए हैं ना, हाँ, उसको देना है बहुत अभी। है अपने पास कान का भी। हाँ। तुम यूं बोलोगे, यूं मंगा देंगे। कहाँ से मंगाओ? ते खुद ही नकली पहने है। ओ, ये। ये तो तुम खुद ही पहनी हो बहू। ये मैं टूट गया इधर से। चलो नया दिलाएंगे, पैसा बहुत है। ये फेंक फेंक के कंगाल जिन कइ दे, जवन बाटे अधिया उधिया बा, उहो बेचवाई देबे। अब जिन फेंक, अब जिन फेंक। रह जा। ये क्या कर रही हो अम्मा? ये सब दे देगी अम्मा, अभी घर चलो, देगी। ये दे दो, बहुत अच्छा है। देत देत ना कहीं हम सब चौपटा शंख ना होइ जाई अम्मा। तोहइन तो शुरू करू हा बैंड, तोहइन करा। हम का शुरू करी? तब तो हऊ हऊ करत रहू। कह दी गरीब भाई। कह दे एकदम गरीब है, एक एक दाना भीख मांग के खाई थे। ये, वाओ, ले लो। नाइस। ले लो। जाए दे, जाए दे, इज्जत ही तो ले लो। दे दो। ले लो। दे, ऐसे ऐसे मेरी अम्मा ना कहीं खेते ओत में फेंक देती है, उसको जमता नहीं है। इतना ना फेंके के रहा। तो का करी, शुरुआतिया तू उखाड़ू मुर्दवा खाम, बड़ी नगद की पतोह लेत रहू। दे देंगे चैन। अरे रियल है, नहीं। रियल है बहू। नहीं जम रहा है, हमें दे दो। गाँव गाँव भीख मांग के जुट। हाँ, मतलब कहने का मतलब गाँव गाँव में भीख जाके देते हैं ऐसा, भीख ऐसा देते हैं। ले लो, ले लो, वो तो मैं ना 4 दिन का भीख है, मांग लूंगी। नहीं, नहीं, ऐसे ऐसे तो मेरी अम्मा भीख में फेंक देती है, हाँ, फेंक देती है। 4 दिन में इतना दे देते हैं दूसरों को। तुम तो मेरी बहू हो, बहू। तुम तो फिर भी लाडली हो। इतना बड़ा हार चाहिए मेरे को। हाँ, वो भी। हो जाएगा। ए, हो जाएगा। ए, अच्छी बात। काल गनापुर चल कटोरा लेके। काल ही गनापुर चली? हमार मना कहा था रतिया भर चली। गनापुर, औरैया, हाँ। पाली, मड़ियाहू तक मांगा जाए। हाँ, हाँ। मजे। सुनो ना, वो अभी नया डिजाइन है, इधर बार में इतना बड़ा लगाना अरे बहू, सोने वाला। अरे अभी, ए बहू, अपना जो नया बिजनेस है भीख मांगने का, हाँ, हाँ, कटोरा वाला ना। हम लोग का नया बिजनेस है, कटोरा लेके, बस थोड़ा सा बोलना होता है कि भाई, अल्लाह के नाम से दे दो। ये, अरे मतलब ले लो। ले लो, दे दो, जो ही बोल दो, ले लो, दे दो। हाँ। और खुद लेके? हाँ, खुद लेके, तभी इतना बड़ा कटोरा। बहुत बड़ा बिजनेस है। हाँ, बोल दो, आपका भला होगा, भला होगा बेटा, आपको लड़का होगा, पोता होगा, बिजनेस में आगे जाओगे। खाए क्या हुआ बहू? ऐसे बोला, खाए नहीं है, दे दो, ले लो, ऐसा कर दोगे तो मिलेगा। नहीं। सुनो, ऐसे में ना इतनी छोटी सी थी। हाँ। जाती थी, मांग मांग खाती थी। कहाँ जाते थी? रेलवे स्टेशन और उधर पार्क में सब लोग आते थे ना, वो लोग देते थे। अम्मा, ई तो हमार सबसे बड़ी भिखारी बा। अरे, ई तो कवन पतोह उठा लिया हो अम्मा, हमहीं सब भल रहे भलकुन। वो जो आप गई थी मुझे देखने, साड़ी पहनी थी, वो सूट अच्छा सा पहनी थी ना, वो मेरा नहीं था, उसे पड़ोसी फेंक के दिया था। ई खुदे भिखमंगी है। का अम्मा? हम सब झूठ है। हे अम्मा। ऐसे खड़ी हिंदी बोलती मैं, वो मुझे छोटी थी, उधर रहती थी ना, तभी आने लगा। मैं भी गांव में पहले थी। कैसे मांगती थी बेटा? कैसे मांगती थी? मैं बोलती थी, "2 रुपया दे दो, गॉड भला करेगा तुम्हारा।" हम सब लागत हिंदी में बोले थे, तब केउ नाई देत ना। हाँ। हम सब कही थे, "2 रुपया दो, भगवान भला करेगा।" अब बोलना है कि हम "2 रुपया दे दो, गॉड भला करेगा।" 2 रुपया दे दो, गोडा भला करेगा। ऐसे नहीं। ऐसा होए। हे बहू, अब चल, लेकिन ये बात सीक्रेट रखना, किसी को बताना मत। नहीं तो सब ताना मारेंगे बहू। ताना वाली बात नहीं, ज्यादा मांग लेंगे, कहाँ से देंगे इतना? ये ना तुम्हारे गले में है। ये दे, अरे अच्छा लग रहा है। एक आदमी है, उसको दे दो, भला हो जाएगा। हाँ, फंसा, हाँ, हाँ। अरे, हम लोग दे देते हैं किसी को भी, लाओ। ऐसा दे दो ना। मेरे पास है, ये छोटा है, मेरे पास इतना बड़ा, मैं वो दे दूंगी। हम लोग को दे दे। हम लोग को दे दे। वो असली नहीं, नकली है। लोगी? नहीं, ये वाला दे दे, वो इंसान मांग रहा है खाने को वास्ते। नमायो चाहे तो वाओ, कैसे भीख मांग मांग जुटई जुटई पैसा के बनवाए रहे। और हकबू, चैनिया ले हो, जो बनवाए हो, बहू, वो दे दवाई दी। जो यहाँ से लेके वहाँ तक, जहाँ तक नजर पहुँच रही, जो खेत अपना है ना, सब तुम्हारे नाम करने वाली हूँ। है कि नहीं? मम्मी। हाँ। और जो आपका बेटा, मेरा पति है, उसे बोला वो खेत वेत नहीं है। मम्मी ऐसे ऐसे बोल के ऐसे खाती है। अबे चूतिया नहीं बताया होगा। झूठ बोलता है तेरे से। दे दे, हाँ। अरे वाह। ये अच्छा है, देखा? मम्मी गले में अच्छा लगे। देंगे बेटा, बहुत सारा देंगे। पहले कल तुमसे गेहूं कटवा ले। चलो अभी। जैसे वैसे भी हम लोग आदमी को देंगे 200-300 रुपए। तुमको दे देंगे। ले लेना। हाँ। नहीं, मुझे आता नहीं है, मैं नहीं आऊंगी। चलो। ये क्या करेगी घर पे? चलो, अरे, हम दे देंगे। एक अच्छे से ऊपर जाओ, बरजा पे चढ़ के एक अच्छा सा कटोरा निकालो, अपना बिजनेस चलते हैं रमदियालगंज। लाओ, उसको पेंट कर दूं। उधर नहीं, पाली। मुंबई में चलो ना, मानपारा घूम के आते हैं। अपने सबके बस के नाई बा, बम्बई उम्बई। ये मानपारा में ना, बस ऐसे बोलोगे, "भैया, अरे 4 रुपया दे दो", वो लोग 10 रुपया देते हैं। वहाँ चलोगी, बेच देंगे। हाँ, यही। तुम लोग को तो कोई लेगा, लेकिन हमको सबसे नगद ही यहाँ पर रमदियालगंज बा। तुमको ना, उधर इतना इतना खाना बनाते हैं, उधर पोछा मारेंगे लेके। तुमको पैसा इसीलिए तो नहीं जाना। चला। तुम लोग तो बिक जाओगी, हमको कोई लेगा नहीं, बोलेगा मोटी है। चला अम्मा। हाँ, चल, अब चली नहीं तो इज्जत यहीं उतर जाएगी। चलो बहू, आओ। चलते हैं। कहाँ से कहाँ पहुँच गए हम लोग। आओ, आओ। चलो, जाने दो, मत काटो। चला, खेत से तो आ गइली मम्मी। हे बहू, रुको, तुम एक काम करो ना, चलो हम आते हैं। हाँ। ऐसे मैगी वैगी खा लो, भूख लग गई होगी। हाँ, जाओ बनाओ मैगी, आते हैं हम लोग भी खाते हैं। चलो। मम्मी, वो केक अच्छा था, ऐसा बड़ा वाला मंगाएंगे, इसका एनिवर्सरी काट के खिलाने का ना। हाँ, आप तो नहीं खाई थी। बहुत टेस्टी था। उससे बड़ा केक लेंगे। मुंह में पानी आ गया। चलो, मैं जाती हूँ ना, बाय। पानी आइगे, मौजूर आइगे, छी। अरे अम्मा, छी, गोबरा के का करे, तै खूब हाँके। का करूँ, बहवाइलू, यहाँ से मेरा वहाँ तक है, तब ना आए। अरे, त हम वैसे फेंकत रहे, त हमहू वैसे फेंकत रहे ना। नजर में हमार दबदबा रहे, तै इतना फेंक दे, अब लग हमार चैन गई रही, वैसे हम तै भीख मांग मांग जुटे रही। वैसे देवाई दे, का करू, हाँकै लागू त बंद नाहीं भा, उहो गरीबे घरे के रहे। हाँ, ओकरा तौने हमें कहत हूँ, इहे लई बहुत दानी है, हमें लागत धोतियो लई जा, नंगा कर दे तू ही। दानी धबई करू, कूद कूद बतावे लगी, यहाँ से लेके वहाँ तक। ई नाहीं समझू कि हमरे कुछ नाहीं बा, हम चुन्नी छाए बा। अब हमरे कुछ नाहीं ना, हम तै भिखरिये है, ई बात ओका जिन बताए, कह दिए मजाक करत रहे। लेकिन हे, उहउ कहत हम रेलवे स्टेशन पे मांगत रहे, प्लेटफॉर्म पे 2 रुपये मांगत, 10 देत रहन, न होई चली ट्राई कई के आई जाई। हाँ, चली। कटोरवा लई आओ, चली। चला, सबेरे चल, चली, चल, चल, चली। हे बहनी, छोड़ा, भीख सीख बाद में मांगे। छोटी, इधर आओ, इधर आओ रे बरधवा। का दीदी? बहुत काम हो गया, बहुत कुल बकतरी हो गई। अब चलो थोड़ा सा झाड़ू मार दो घर दुआर का तो। बहुत गंदा हो गया है। कैसे? चलो बताती हूँ ना, तुम चलो तो, चलो। चलो। चलो झाड़ू मारो, चलो झाड़ू उठाओ। कैसे? उठा के दिखाओ। हाथ से उठाओ। उठा के दिखाओ ना। ऐसे लो। मारो, ऐसे पकड़ो। ऐसे। दो मारूँ? हाँ, मारो। अरे हमें नहीं, हमें नहीं। तू बोली ना मारने को। पागल है का? ऐसे, ऐसे मारो, ऐसे मारो, ऐसे। ओ, तो बोल ऐसे लगाना। हाँ, लो। ये का करत है तुन्हन? अम्मा झाड़ू मरवा, दू झाड़ू मार देस हो। तो हैं? हाँ। और एक मारे हो तब ठीक रहा। हे पगली, ई तो जैसे बैल एकदम, एकर बुद्धियो मारी बा। मम्मी, तुम लगाओ ना। ये क्या बोल रही हो? करके दिखाओ। हाँ, करेंगे। नहीं, हाँ, अम्मा। एक महीना रही ना, तो हमें ऐसे आधा कर देही। अम्मा, तोहे पचाए दे, दऊ है मारे, बहलाए फुसलावा। बहू सीखो, ऐसे मारते हैं। पागल है का, दिन भर उंगली गिनत रहत है? वही नहनई काम आए। ओ नहीं, मैं ये गिनती हूँ कितना काम तुम लोगों से कराई। अच्छा। ऐसे, ऐसे। तुम नहीं अम्मा। जब से झाड़ू लगावे तब से कटोरा लइके चली होई, 500 घरे आई हो। तबे कहा थी ना, एके दइ दे तू, ई बटोरा था, हमने कटोरा लेके मांगी। इहे बतिया सही कहत हऊ, लेकिन अब जिन फेंकू कुछ ना। नहीं, अब ना फेंकब, अब तोहरे ओरी। बहू। हाँ। तुम झाड़ू लगाओ, मैं जा रही हूँ तुम्हारे लिए हार लेने। हाँ, जो एता बड़ा बोली थी। हाँ, हाँ। ये लो, ऐसे झाड़ू, ऐसे, ऐसे लगाओ, ऐसे, ऐसे लगाओ। अरे अम्मा, तू तो हमही के लगाई देत हऊ बहिनी। अरे नहीं, ला, अच्छे से। अरे हम लोग को नहीं। अरे बहू, यार, चल रे, निकल, चले, चले। लगावे दे, भाग। ऐसे कैसे होता है? मुझे नहीं आता। उधर मांगी होती, इतना पैसा पाई होती, कपड़ा खरीदी होती नया, ये सब पता नहीं क्या पहना दिया मुझे। मैं नहीं करूंगी।